आइए महाराज, पालागी। अरे भैया, बड़ा बढ़िया किहा, आइए। और भले यहाँ भैया? हाँ, हाँ, भले ही, बैठा, बैठा, आवा, और आवा। घर दुआर सब ठीक ठाक? हाँ, हाँ, सब ठीक ठाक है। झोलो हमरे ताई लाए है का कुछ? अरे नहीं राजू। अरे नहीं कुछ लाए, अरे जरूर कुछ हमें ताई। नहीं राजू। अरे कुछ तो लागत तो बा। ये नोन कराई लइया, ये बेचे लगा, कबाड़ी वाला काम करे लगा का? अरे राजू, धरते अरे। चाय हमारी। धर दे। पानी नहीं लाई पिए ताई? नहीं राजू। अरे लेहे आई, थोड़े पानी पी ले। नहीं राजू, पियास ना लागी। अरे लेहे आवत ही। जा फिर एक घूंट ले आवा, निच्छे पानी लाया। ठीक, एक घूंट लाओ बा ना? हाँ, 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 ठीक। बतावा सारे के, मारी समा इज्जतिया नोन कराई लइया म कराई दीस, एका लाए रहन घरे सिवावे ताई। नहका एका लइके रिश्तेदारी आए, का बताई? अब यहीं से हमें जानो भाग लेई तबे सही बा का? ले महाराज, पनिया पिया। ले, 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 ले। अरे यार, और बड़ा गिलास, और छोट गिलास तोहरे ना रहा है। ओसे ले, चिम्मच ले ले ना, चिम्मचो ला पी ले, जितना तुम्हें जरूरत होए। ले। ई पानी हम बेमरिया ही राजू, तू बतावत हा, चलते ही घरे, यस हम रिश्तेदारी ना देखेन। मारा सगरो इज्जत, अब यह रिश्तेदारी हम ना। ए महाराज, सुना, सुना, सुना तो। का बा भैया? तू एक्कै घूंट तो पनिया मांगे रहे हमसे। अरे यार, केउ कहा एक घूंट पानी, तो एक्कै घूंट पानी ओका ले आके देबा। भैया, हमरे खिया के महाराज यह नियम है, जे जितना मांगे, उतने दिन जाए ओका। यार, ठीक है? राजू, एकदम से तू मारे हद कइ दिया के। अरे महाराज, तू है जा, तू जा, रिसियान के जा, चला जा, जा ना, अरे जा, राजू, जा जा तू। भाई। बतावा, एक घूंट पानी मांगे हैं, एक घूंट पानी हम लाके देहेन इनका, अगर एक बाल्टी पानी लाके दे दे, जुठार देते, पनिया के पियत?